1 किलो दाल में कितना नमक पड़ा था, जान तू? हाँ। कितना? 2 किलो। का अरे, देखो ये? ना, छोटका ऊपर दुल्हन बैठा, बैठा है। बैठा देखा जाए। अरे बाप। का भैया, ये भाई। खाए हुआ है तो चदरा डावा रहा है, तो सुखा करे, उठा। बाबू, हैं? ओइ दिना ओ गिलास चिनिया डाले रहे चहिया में? चहिया में? हाँ। अरे चिनिया जान तो एक गिलास तो डाले रहे। और सीटिया कै मारे रहे? कहाँ सीटी हमा लागत चाहे मा? देख ल्या। हाँ दुल्हनिया। का बा बाबू? दोपहर होइ के जौन दुनिया सब धान काट लेत बाटे। और कहाँ गवा हो? का जनी कहाँ गए, नहीं तो रहे ना बे, पता ना कहाँ गए ना बे, उबे ना भाई। लाओ दरेती लाओ, जौन लिया के आओ, जल्दी चली सब काट लेना। बछवा देखा था हमार सब धान खराब कर दिया था, वो में गिर पड़ता है। दरेतिया ते पहिलन से रखी बाटे। चलो, लेकिन ठीक हम है। खुदे हल बुला रहे हैं, कहा तो ही सबके कट जाता है, एक जने यहाँ सुनबे ना करते हैं, तो का हम अकेले जाब का? हाँ, ये हम है ना अगुवाई, सब काम होए। चला लिया के आओ जल्दी। चला आवत ही लिया के। हाँ, आओ जल्दी। हटवावा यार भैया, जान ला तू सबे आई गया, जान ला। खेलवाइयो कहे रहन जानता है? हाँ। कहे रहन हियाँ, मगर ये उ सबे लायक हियाँ गाज देहन यार। यार, जब जान दा शादी बियाह पड़ रहन तो का धरवाई ना देख रहन हियाँ। अरे रख देहन यार, जबरदस्ती हम जान ना पाए यार, चला गया। चला के फेंक दे उठा उठा बस। यार, कुल्हड़ी लावत रहन का वैसे कटाई है यार? कटावे के ना, इसे घेरा घेरा बगलीवा दे यार, समझते ना। ए, ई का हियाँ होता है? कुछ ना, इनके यानी कोनो काम पड़ा, हमका कोनो जरूरत पड़ा तो का गली गली हम हेरी? हैं? आप काम पड़ा है, यहाँ पे काम छोड़ के आए तू दूसरे काम करे, ठेकेदारी करता है तू। ठेकेदारी ना करती, जानती है इनके भाई करक बहन की शादी पड़ी बा अभी। अरे तो शादी इनके पड़ी बा, तोहार कौन है मैं जौन दिक्कत ये है भैया? अरे भौजी, टरा देता है तनिक तो का भाई, भैया। पकड़ा तो रस का, पकड़ा। का करी? चला खेत में धान कटावा तो, चला, चला। अरे तोहरो काम पड़त भौजी, बाजार उजार जाई थे तो सब्जी लेके चला आई थे, तब तनिक काम रही। सब्जी में हियाँ लकड़ी टारन शुरू करता है, हुआँ हमार धान काटे के पड़ा है, जौन थोड़ा धान झुरा जाता है, चार बात बाबू हमका बोलत है, ए आप हियाँ जो बाटे ठेकेदारी करत है। जा भाई, हमसे यार धान काटा ना हो भाई, तू जा धनवा कटा ले, हम बल्कि ना अपन लकड़ी के टार लेब भाई। हाँ, देखिया, जब तहार जरूरत पड़ी ना, साथ छोड़ देइहैं यारो दोस्त, केहू ना काम देइहैं। अरे, तो तू ऐसने ना आया, हमार बियाह पर रहन, तो महीने के दिन की लाई के प्रीत भोजे तक का जौन आटे पूरा मेहनत करे रहने नहीं। अरे, तो तोहरा बियाह हम करे रहन, हमरा बियाह हम थोड़ी करे रहन है। हाँ, तू का तो छोड़ के आऊ, हमार बियाह भा तब तो आए बाटू। ऐसे हमसे ना मतलब, आ चल के धान काटा, चार बात हम सुनब ना। भैया, मेहरारू ऐसे न होती ना, अपन काम बनता, भाग हाँ। करत जाती। अपन तब गाँव वालन के देखे तू पारा। हाँ, तू ऐसे बोलबे, आ जो ना भौजी। पता है, तू का तो कोनो काम धंधा नहीं ना। याद है इनके बियाह में हम सोच ले 3 दिन खाना ना खाए रहे, जहाँ जहाँ कहे रहे तहाँ तहाँ गए रहे, नेवता कहाँ कहाँ था बटावे गए रहे। अरे तो नेवता बटावे गए रहे, एऊ जोन जोन तू कहत है, एऊ करत है, का हमका पता नहीं ना। अच्छा चला, ढेर के तू लेक्चर ना दे, चला कटवा चला, धान कटवा, कटवा जाई यार। जा कटवा ले भैया, चला हो। भैया। तू जाता है? हाँ, जा, चला ठीक। यार रास्ता है, एक पक्की नहीं कराए पाएन खड़िन जा। और भैया, और भैया से जवन और। और गुरुदीन भैया का हाल है? बढ़िया है, आप हैं? बताओ। सब बढ़िया बा, ठीक है ठाक बा। आवत रहे तोहरे लगे, आवत रहे। हमरे लगे? हाँ। बतावा। अरे कुछ काम रहा है। बतावा भाई। अरे मान ला, का बताई, कहतो ना बनता, एक मन कहत है कि कह दे। अरे, ये कौन बात क्या है भाई? अरे, बिल्कुल दिल खोल के कहा रहा है। अबे, हमार तो है दोस्ती जो ना, बहुत गहरी दोस्ती ओका तो है। ये बिना तो काहे पर हिचकिचाता है यहाँ फिर, ओका बतावा। एक बात हम कहवैया रहे, देखे, हमार तो है दोस्ती जो ना, रिश्तेदारी में अगर बदल जाए, तो ना ठीक है। का मतलब, वो का कहा चाहता, का खुल के कहा ना? खुल के हम यह कहे चाहत है, अपने बिटिया के शादी के रहे और शराबी, गजेड़ी, नशेड़ी, बहुत मारत, बहुत गरियावत है। तो हम ये सोचत रहे हैं कि बिटिया सदिया आपके लड़कवा से ना हो जाए तो बढ़िया ना बा? अरे तो बढ़िया बा, अरे यार, जान ले, तोहार बिटिया हमार बिटिया। यह हम चाहत रहे, लेकिन हम संकोचो करत रहे। नाही तो बहुत बढ़िया क्या, चला ठीक है, जैसे तू चाहता वैसन होए। काहे रे हुआ, सब पूरा ताजा सब टूट गया है। हाँ, हाँ। हैं? तो मिल गया, हम कह दिन बात चला दिन और हमारा तो है। नहीं यार, अब तोहार इतना एहसान हमरे ऊपर है ना कि जिंदगी में हम न उतार पाउब राजू। एकरे पर काहे तू चिंता करता है? नहीं, ठीक है, मैं बहुत बड़ा हमारा बोझ हलुक कर दे हा। अब आप लड़के बुलवा ले हाँ। और आ जाए, देख ताक ले। हाँ? चलो ठीक है, ठीक है। हाँ, देख ताक ले, ओकरे बाद जान थोड़ा यही मा मुहूर्त मा शादी बियाह हो जाए। चलो ठीक है। हाँ। चलो। चलो ठीक है, अब हम तो मिल गया रास्ता, अब हम आप लौट जाते हैं। नहीं, अब घरे ना आए, अब आपे घरे जाए के जानत हो, थोड़ा आपे लड़के बुलवा लिया और अब देखता है, आपे सलाह कर लिया। चला ठीक है, फिर कल आवत है। हाँ, तो बस ठीक है। हाँ। ठीक है, आप कल आ जाए। हाँ, आ 10 बजे तक आ जाए, ठीक है? हाँ, आ गया जरूर। चला ठीक है। हाँ। अभी लागे चला जाए, देखी तो। चला। नहीं के कटा नहीं देगा। कहा है? वो का बाबू? जौन अरे खेतवा में पहुँचू भाई, काट के लौटिन जावता। काट के ना लौट, जैसे इतना दिन परा रहा, एक दिन और चाहिए। भैया नहीं परो कटे। अरे भैया, का भावे, तो आज बहुत गम कर रहे हैं। हाँ, लेकिन कुछ ऐसे जरूरी काम आ गया है। हाँ। ओका निपटा लिया, तबे एका करा। अरे, एको बाटा काटे? काटे का, जाते हैं तबे करके चला घरे। का बात बा, कुछ बताओ तो। अरे चला, बात बताओ ना, भियान खुद समझ में आ गया, चला। चलो। पता नहीं कौन बात ये है। चला, चला। ओ, मोबाइल ये लगाओ तो अनुज के लगे फोन लगा, हमका दे। अरे का बतिया है, क्यों बताऊ तो ना यार कुछ। लगावा, जौन कहते हो तो ना करा बस। ले लगाए। का लखा था? चला, आवत है, बतला। कहाँ जाने? चला घर, हम बतलाए के आवत है ना। तो जाना जरूरी है, लगा दे, बात खत्म, चला। हेलो। हेलो। हाँ भैया। बाबू नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहाँ थे? हाँ, हाँ। वो तुरंत गाड़ी पकड़ा, कौनो गाड़ी हो। कौन काम पड़ गया है? अरे बहुत जरूरी काम है, कौनो गाड़ी पावा तुरंत जौना पकड़ के चलावा। अच्छा। हाँ। तो बतउबे ना कौन काम है? अरे आउब्या तब खुदे पता लाग जाए, काहे परेशान है? जान तो हमका धनो में फंस गया। नहीं, नहीं, तू एक दिन बरे चलावा, चाहे बिहान चलाओ जाया, कौन दिक्कत ना नहीं है। बाटन तो दू दू जने कटिए का, हम और आप तीनों जने काटब, का करे क्या है? चला ठीक है, पहुँचत है अब। हाँ, हाँ। कहाँ तहाँ तो कोनो दिक्कत नहीं। हाँ, तनी मतलब जहिया चाहे जौन गाड़ी पकड़ा, सुबेरे तक आ जाए, ठीक है? नहीं, यहाँ ट्रेन यहाँ टाइम से देखा हुए पकड़ लेते हैं, पहुँच जाते समय, दिक्कत हाँ, ठीक है, ठीक। ठीक है, रख। ठीक है। ठीक। हेलो। कहाँ पहुँचा भैया? अरे बाबू, या पहुँच गया ही डंगरी चौराहा पर ही, बस टेम्पू उम्पू लखत है, मिल जाए, बस आवत है 5-6 मिनट। ठीक है, ठीक, ठीक, आओ, आओ, आओ। हाँ, हाँ। आओ, ठीक। ठीक है। इस तो इनका आदत इतनी खराब है ना, ये 9 बजे पहले उठते ना है। देखा था, भगवान निकल गए, दिन निकल गया, कहाँ से कहाँ चला गया, लेकिन इनका नींद पूरी ना होत। ए, तहाँ नींद टूटे के ना उठा, हियाँ से भागा, हम झाड़ू बहारू करी। दोपहर होइ गया, घर गंधवाए रहा था, सोए सोए मारे हा, नाश करे हा तू। का वाह, चाव, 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 चाव लगाए रहा तू, भा भिनसार। मारे मूड खराब है, सोवे के ना मिले तोरे सबके मारे। तोहरे बरे भिनसार वही होता, देखा सब 5 बजे से गिर गिर परत हाँ। तो जा, जेकरे काम वहाँ करे, हमको सोवे दे बोलू जी। हाँ, तोहरे कोनो काम ना है, चाहे काम हो चाहे ना, उठाइए से बस, हटा, हमका बाहर बटोरा का, खटिया बिस्तरा दोहरे दे, हटा, कम्बल संबल दोहरी, यहाँ, जा हुआ बाहरे सोवा। आ जा, तो हइये का, तोहरे कहे हम जा। सोब का? जा भाई बाबू, वहीं तो का घुमाइन देखे। दोपहर में सोबे तो जानता हो, 5 बजे उठ के बार बार, बार बार लगाए रहत हैं वो। अगर इतना बिगड़ाल ना होतन तो तहार और ना आदत सुधरत। दोपहर में सोवत रही हैं। नहीं गंधवाया सारे एकदम बज के जवन अटे, उठ नहीं सकता। हाँ? का हो बाबू? ई 9 बजे सोवक जूनिया। का करिए, भूंगा सोवत रहे, हुआं खोपड़ी बहारे बटोरे लागी, तब आप कम से कम दुआरे में भागिए। चल, वो कहते कपड़ा पहिरे, और तहूँ कपड़ा उपड़ा पहिर, हमहू चलते कपड़ा पहिरे। हाँ? अनुजो आवत है, आ गया है, निचका आ गया है, तैयार हो जा। का तो चले बोले, कोई बता जा हाँ, ना। वो कहा देते तैयार हो गया, तब बताओ। मतलब बताओ गया ना? हाँ, तो चला वही सब देखा। चल कपड़ा पहिरा, वो तैयार, बहुत जल्दी कहते तैयार हो। तय कहा से वो नहीं मिले। कल बाबू। हाँ भाई। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आ गया? हाँ, सब कैसे ही पैदल है गाड़िया लाई? अरे, वो गए कि मांगे गए रहे ना। कहाँ पर है? बुल्लूर के। वह कुछ अरे, गाड़िया आपन तो भाई काम। अरे, आओ, तोरे भाई की भौजी लिखे ना। चला, आओ। का बतिया है, कुछ बताते नहीं, आप बुला ले हमको सवेरे सवेरे। आओ, आओ, आओ। अरे मंगलवा, मंगलवा रे। हाँ बाबू। तैयार भाई? बस 2 मिनट। जा जल्दी आ। अच्छा बाबू, बतावा, हमका इतना दूर से इमरजेंसी में बुला लिया, कुछ बतावत नहीं। अरे का बात सब बताऊबे, काहे टेंशन लेता है, बस चला। देखा, कहा, कहा करत ही, अब कहा इज्जत मान मर्यादा रखत है कि हम चला, ठीक है बाबू, कोनो काम हो बुलाए, हम चला आवत ही। तब तोहरे ऊपर ए भैया, मार यहाँ, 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 यहाँ। बता सर। जी साहब, इनके बरे किर्जी लावा है, हम सुनत हैं। जा, सब अगहान हाँ के। अरे, कऊ साल है ये ना, धरे रहे ना, हम जानता जब से गए परदेस में रे भैया। चला, चला। कस हो? भाई, नमस्ते। कैसे अचानक में यार? अब बाबू बोलाए ना, अब हमका कुछ पता नहीं है, काहे बरे बोलाए हैं, कहाँ आई है। बैग धइ दे, आवा, चला। पूरा कपड़ा उतार दी, थोड़ा नहा धो। नहीं, नहा धोवा जी। बतावा, 10 बजे का टाइम दे, क्या हुई? 9 बजे तो आए, घंटा लागिए पहुँचे, चला। अब नहाए धोए चला बाद। भाई, हमहू को ना बताओ, तहाँ का ले अरे, चलबे तो पहले। मतलब, तू नहीं बताया। कतो जात हाँ, कौनो कामन बरे लिया जात होंगे, हमहू चली चलता ही, हुआँ तो पता लागे, हियाँ नहीं बताओ हाँ, ना। भैया, यहीं घूमे आए। ये खेले आए? हाँ, आवत है 1 घंटा में आए। हाँ, माई। ठीक है, चला। चला, ठीक है, चला। ये नहीं समझ आज चला, वही समझ में आए। चल। अनुजवा, अपने भाभी को लिया है क्या? चल, चल भाभी, चला। अता पता नहीं है, पता नहीं का दिन कहाँ कुछ खबर नहीं करे हैं का। एकदम बता दे, देख चाही। अरे भैया, हम ना बताए हैं, लेकिन हम जानते हैं का समझा है। चला, जहाँ ले जाए, सब तहाँ पता चलता करे। अरे, कम से कम एक आखर बता दे, देख चाहे, इतना लिहाज संकोच करते, सब चीज सही है अपनी जगह। परदेस से बोलाया, घर में तू सब या, तू सबका नहीं बतावत हाँ। बस, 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 बस। तो काका घर है अब? हाँ, हाँ। अरे, खड़े कर। अरे, आओ, आओ। चढ़ जावा ऊपर, बड़ा पी पी करता है। अरे, का गुहार लगावत है तू? अरे, अब कहो, यहाँ भैंस वैंस खरीदेगा है का, हमका लागत है। भैंस ना, तो गाय। बाबू। बैठा, बैठा। जैसे केहू देखवारी उखवारी होई है। हाँ, हाँ, वो है, ये है, बैठ। अरे, के का अरे, याद हो ना, छोटका ऊपर दुल्हन बैठा, बैठा है। बैठा, देखा जाए। अरे बाप। क्या भैया, ये भाई। बिछाए हुआ है तो चदरा डावा रहा है, तो सुखा करे, उठा। अरे, ये मारा यार। अरे, तो अंते नहीं छुड़वाए। अरे, अब नहीं आए, भैया दे गए, चदरवा ये ठीक रहा है। लाग तो उठा भैया, लाग तो है। जब रहते ऐसे चालू डिब्बा से आवत है, कचरा गाय भी मैं और मारे यहाँ नरक कर दे। अरे यार, तो चल, सुखवावे बरे। अरे, अंते सुखवावे चाहिए, यहीं सुखवावे धई दे यहाँ। आए रहे, खटिया। हम तो तो लाग नहीं। नहीं, यही तनिक लाग है, चला बैठा हो पाए। अरे, तो बतावे चाहिए, सब निपोरा यहीं बिछा दे। सुखवावे बरे फैलाए हैं, तो यही बगल ये कौनो जरूरी रहा बिछावे के। अरे, भैया, रहो के चाही। भैया, आए देहन का देले। अरे, राजू, बाकी नहीं, चला। अब वैसे जनाता है, बाग भाई बिछावा बाटे, बढ़िया से सब बैठ जाए, बिना जानकारी के। ए भैया। हाँ, भैया, उठ ला पानी तो। बैठ, बैठ। मारन का हुआ, अरे, हमरा का पता कि जे सजाए यहाँ न चाहिए नौका। लेवा पानी वानी कुर्सी। हम उठिया, बैठा, नहा यार, हम पानी पी लेवा। अरे यार, हरके का करता है ये? क्या सा भैया छोटकऊ तू हियाँ? अरे, इमा मौसिया नाटे। ले, कहते ना, कुर्मी के रिश्ता घूम घुमा, एक रहा के जान ले। लेवा पानी वानी। उहे सोचा था, ही बतावा, कबे घरे रहे। वो कहती घरे गए, अरे, इसने भाग गया, बताई हूँ, हमका लागत है। फिर कैसे हम हो बता दे बाबू, जान ले हमारे ई का बा, कुछ समझ नहीं आवत है, हम जान ले पगला गया एकदम, हमारा दिमाग चकरियात है, का बा मथा जाता है। देखा, मथा नहीं जाता है, इनके एक बिटिया। हाँ, वो एक साथे तोहार बियाह करवाइए। अरे, का दे बता दे, चाहिए बियाह करे के हमार उमरिया है। अरे भैया, अब जरूरी है, जानता है, और सही करता है बाबू एक हिसाब से। हम सोचे कि कम कम मतलब कमाए खाए ना देबे, थोड़ा बैंक बैलेंस बना ली, बियाह कई दे, हमार छुट्टी पावा। देखी देवरान पाई जाब हम तो भैया मोरे, छुट्टी पाई जाब रोटी पानी से। भैया, हाँ, पनिया। हाँ, पनिया दिया। बहुत बुहाल ना हुआ देवरान, जैसे सबके देवरान बना के खवावत यहाँ, वैसे तोहरो खवाई है। ले पनिया। भैया, पानी पिया। बराती का ये लाए, लेकिन सब अलग-अलग किस्म का है। ले ले। उजरका का बा? ये हमका लागत है खरीद के नहीं लावा है। हाँ। ये कौनो मंदिर में हमका लागत है कर चढ़ावा, चढ़ावा रहन होए। चढ़ावा नहीं। कौनो पंडित बटोर के दे दे यहाँ। चढ़ावा ना भैया, तो सबेरवे मंगाए पानी पिए के। अच्छा, हमरे सब ई बता, का, तोहिन सब बरे। ई बतख हिया का भैया? नहीं, बतख न हो, चिरैया, चीनी के बनाई बा। अच्छा, अच्छा, हमका लागल कल त्योहार ओहार रहन, लाए ओए रहन, का हुआ या, ना? काल ढेर ले आए रहे हैं। अच्छा। हम कहे था कि अभियान आइए, मान ले पानी सानी पिए के काम दे गए। किधर लेड़ लाव रहे हैं? हैं? किधर लेड़ लाव रहे हैं? ढेर कहाँ ढेर ले आए रहे, अच्छा, ढेर। कनवा साला इतना जाम है यार, इतना ट्रेन में कच, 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 कच एकदम जान ले सुनाते नहीं है। अरे, सफर करे के बाद सबका दिमाग खराब हो जाता है। और खाना ना बनवाया पूछा? घर खाए ना रहा का? बेइज्जती करावे पुला रहा था। आए यहाँ खाना बनवाए होइए, कुछ भी करिए, तसल्ली रखा। नहीं, ये तो खाए ही बहुत दा का है, घरे आज भाई नहीं, नहीं, हाँ, बाटे। तो आ, तो जौन कराया है, ओका कइले ना। अब जान ले बहुत खानवा बरे काहे चिंता करता है, तू जान ले जना घरे में बा। हाँ, काका, तो सही बाबू जिगरी दोस्त हैं, आवत जात रहे, हमेशा बनवत भी आवत रहे हैं ना, वो पता। हाँ, दोस्ती रिश्तेदारी में हम बतलवाएंगे, ठीक है? लड़की ठीक ठाक हो, ठीक है, कौनो दिक्कत नहीं। देख ले जाए, सब लड़किया हमार बहुत सुंदर बा। जाने भैया, हाँ। हमारे से देख बहुत पुरानी दोस्ती है, तो दोस्ती जौन है रिश्तेदारी में बतलवाई है। हाँ? बाबू, लेकिन हम समझे ना, तो का हुआ, हम घुमाए फिराए के सब नचावत है। अब दोस्ती रिश्तेदारी में बतलाए के मतलब ना समझता है? नहीं। इनके एक बिटिया है, हाँ। वो साथे अनुज के बियाह करवाई है। तो और अच्छी बात यह है, ठीक ठाक रहा। अरे अच्छी है एकदम, हमहू से पूछ ले के सदिया के का करे का, के का नहीं करे का। कमा धमा दे बे, उमर यह माँ शादी करे हम कहा थे, जौन हम कहा वो का तू करबे कि तू अपने मन के करबे? देखा बाबू, हम तोहार हर बात मानी थे, लेकिन शादी बियाह का ऐसा बात होत है कि एकदम पूछ ले के चाही, ठीक है? काहे पूछ ले? हम जानते हैं कि हमार लड़किया काबिल बाटे, काहे पूछ ले बतावा? अरे भैया, सब मारे रहा, कम से कम मऊ के देवरान मिल जाए, खाना बनवाए के आराम से। अरे जैसे सबके देवरान खवाओ, यहाँ बनाए, वैसे तुहूँ खवाई। बुलाओ भैया। हरकसवा, ए हरकसवा। हाँ मौसिया। बिट्टी के लिया क्या हुआ? का बताई? जब सब आवे सुन लिया, सब के पैर वैर छू लिया, आशीर्वाद ले लिया, नमस्ते, सब चीज कह लिया, आपको जानते हैं ना? अरे पता है भैया, तोहरे घर के पहले हाँ। तो इतना संस्कार है। आ गए? हम जाते हैं, हम जाते हैं, जब मिल लिया। भाई नमस्ते। कहाँ चली रही? ये लड़की, ये यार। का बाबू मजाक करता, देखा चार केहू मुहारे पावा है, देखा भैया इनका बता देता, मजाक उतने करे जितना चल जाए। मजाक ना करते, हाँ। गुण सहूर इतना बढ़िया बा ना, खाना पीना एक नंबर बनवा। अरे होई क्या, हम कहते केकरे घरे खोइए गुण सहूर होबे करे, लड़किया बच्चा होन हो गुण सहूर होए। अब हमका काहे बतावत है भौजी, नमस्ते। फिर अब बाबू, ये आन्हर है का, मने वो जो नमस्ते नमस्ते करता है? अरे देखा तो है कौनो सभ्यता बा, का बा इनका कुछ सिखायो खाए यहाँ का? बात यही लड़की के है यार, राजू तू काहे मेरे पगला ना? अरे बाबू तो का ऐसा जनाता है, ये लड़की है तो शादीशुदा बाटी। हाँ शादी भरे ओकर आदमी सही अरे, मारा। ओकर हमहू के पता है, लड़कियां एक नहीं कहते लौंडा है। नहीं, नहीं, ओकर शादी भय रही, ओकर आदमी सही ना रहा, एक वजह से जौन अटे, तो तई के तोहरे साथ हो जाए, तो घर ही में रहे लड़किया, और गुण सहूर बढ़िया बा, और जानता है, इनका इतना एहसान हमरे ऊपर बा कि ओका हम जिंदगी में न उतार। हमारो बात पहले सुन ले, अरे का इनके नसीब में सेकंड हैंड मिले क्या है? कौनो जरूरी है? अरे और का है बतावा, इनका शादी बियाह भा, मेहरारू है, लड़की यही बताओ पहले। नहीं, मेहरारू है, का जेके छूट जाए तो के बियाह ना होत का? इनका कौन छूट गया, इनकी जौन बात ना है? छूट गया तो का कौन जरूरी है, जेके छूटा है, उस साथे बियाह होए? अरे तो का हमरा भैया छोटो एस नसीब खराब है कि जौन अटे दुआ है साथे बियाह करौ बे? देखा, एहसान एक ऐसी चीज होत है कि आदमी को दब जाए। अच्छा, तू एहसान दोस्ती दोस्ती कैसे जौन अटे इनके मतलब जिंदगी बर्बाद करत है? इनका कौन जिंदगी, बियाह न करी है? बियाह करी है तो जैसे देखा, एक चीज बताई, हमका जहाँ बियाह करे का हम सोच ले ही, ठीक है, हम ये बियाह ना करबे, ठीक है? तू अपन व्यवहार जोगवा, एहसान लादे यहाँ तो ओका हमरे ऊपर उतारा था सब एहसान। तो केकरे ऊपर उतारी? बिटिया बेटवा तो का उतारा था, जौन बाप कहे रहा तो कोई बेटवा बिटिया भरा था। हम ऐसे बियाह करबे? का भा? का भा है? अरे का भा बा, लड़की हमार इतनी बढ़िया बा, हैं? कहिए भौजाई लायक बैठा है। भौजाई लायक। अरे भौजाई लायक बा। या हमें शादी करबे, हमें पता बता। अच्छा, बैठा चलता ही, लेकिन हम शादिया ना हो दे, महू परेशान जिन हुआ। जानता तो है? का चाहता, हमार नाक कट जाए? हम तो का एक चीज बताई, जब फोन आवा है नहीं बताया सब जने, और घरे बाय बादो नहीं बताया, हम जान के हलाल करे ले जाता है। अच्छा भैया, वही याद करे आ सब जने। हम बहुत खुशी रहे, हम जानत रहे बाबू के जान भैया के बियाहवा करे लायक, हाँ, देखवार उखवार आवत है, के जान कतौ लड़की सड़की बढ़िया देखे हुई है, तब यार सबका कहा था, हम इतना जौना जांच पड़ताल नहीं, नहीं, तो का भा है, कौन कमी है? आखिर लड़की में हमारे कौन कमी है, बतावा? पूछ लिया, का चीज ना हैं? बतावत? हैं? पूछ लिया। पूछ लिया, हर सहूर है, सब कुछ। 1 किलो दाल में कितना नमक पड़ा था, जान तू? हाँ। कितना? 2 किलो। ले, ये बाबा, दाल बनई है, तेजाब बनई है। 2 किलो नमक पड़े कि एक चुटकी, दुई चुटकी पड़े हो हमें? अच्छा, ये बतावा, 2 किलो पड़े। चाय में कितना चीनी डाली जात, चाय कैसे बनत है, बतावा? बाबू, हैं? ओई दिना ओ गिलास चीनी में डाले रहे चाहिए ना? चाहिए में? हाँ। अरे चीनिया जान तो एक गिलास तो डाले रहे। और सीटिया कैसे मारे रहे? कहाँ सीटी हमा लागत है चाहे मा? देख ल्या। देख ल्या। हैं? बाप बेटिया का देखा ई हाल है कि कुकर में चाय बनाए के सीटी लगवाई जाए। अरे, इतना देर से बिटिया चाय बनवत यहाँ हर एक चीज तो सुधिन ना बा। ये सब हाँ, रखे हो। दो सीटी मारी बस। तबे हमका लागत है इनके जोना छोड़ परदेस आदमी बा। सीटी ना लागत बिटिया, चाहे मार। ना कमी रही, कमी इनके में रही। मारती ना, मरवावत ही जहाँ जात। अभी बतावा। सगरो लागत है इनके। देखत नहीं है? भैया? हाँ। कहत रहा सब संस्कारी बा, हर एक चीज बा, बतावा मैं कैसे काम करी? अरे संस्कारी है ये, आए बैठी, आए जात हो, चार मनई बीच में जात हो, कुछ दोनों सहूर हो तो जात हो। हमार बेटवा ऐसे देखत आप बमकत बा। अब एमे बमके वाली कौन बात यह है? अरे और का यार, आज 1 किलो दाल में 2 किलो नून छोड़वावत है, और चाहे में सीटी मरवावत है, इनके ये सहूर बा। सहूर सब बा, अब भाई थोर की जान थोर डरात नहीं है, संकोचात गया है। बेटा संकोचात नहीं है, जान हमार थोड़ा। तो व्यवहार है, हम तो उबे जाब करे थे, हाँ, हाँ। बीचे बीचे उबे जाब देखा, चार मनई के बीचे में चाहे जेका बैठा दिया, तो ओकर जीव जो ना थोर के धुकुर धुकुर करत है। अच्छा भैया, हरकेश, जान तो। तुहू गाँव देश के है, भले तहार मौसी मौसिया हैं, तहार बहिन भाई के रिश्ता है, लेकिन तुहू बतावा, ई बात उचित है? हमरे छोटकऊ का इनके मेल खात बा? बतावा हमका तू। देख ले, हम तो जानबो ना करी, तो मौसी के फोन करन, कहन अच्छा खासा पैसा कमात है। काम है। जहाँ रिश्ता करता हुआँ शादी हो जाता है, तू हमारे इनके साथे शादी करत है। इनका लड़की की कमी है, एक से एक लड़की की लाइन लगा दी जौन आटा, इतनी लड़की नैहर में बाटी है। हमहू चाहे होई तो अच्छी शादी जानत हुआ कैली, लेकिन हमारे इनके प्रेम भाव जानत हुआ, व्यवहार से, घनी दोस्ती से जानत हुआ। अरे, मैं दोस्ती वोस्ती से कौनो मतलब ना है ना। दोस्ती यहाँ पे दोस्ती जोगवा है। कहाँ ही पहुँच गया बा पैदल? पहुँच जाबे करे, इतना नजदीक के रिश्ता तय करबे, पहुँच जाबे करे। का भैया, तो कैसे आई गए बे? कैसे आई गए? आई ही सब दिन यहाँ बा। कूदे आए। यहाँ बा। अरे, अब तो अगली बगली शादी हो जात यहाँ। कैसे आया है? हैं? जब लाइके रोज आवत हा, घुमावत हा, दोस्त खिया अपने चलत हा, तो सोचन कि आप दोस्ती बतावा का कहा था? देखा, एक चीज साफ साफ बताई। कैसे तो जानत रहबे कि नहीं आई है? देखा, चिरई मार डाले। ओका माची लेके उड़त रही, हुमाते रही, उड़िया तक हम देखा। गजब है तू। आए, एमे जान थोड़ी बाटे, चीनी गलाइ के बना है, सांचा में, कहा था चिरई मार डाले। और नहीं, कहन बता के, कहना चिरई है, बता चिरई एक के तो अरे भैया, चीनी किया। देखा, हमरे पास समय नहीं, यहाँ इमरजेंसी में आवा, एक तो चालू डिब्बा से दिमाग खराब कर, शादी ब्याह न होए। देखा चाचा, हमरे छोटकऊ के दिमाग हो गया है खराब। अरे, केथा खराब हो गया है? खराब ऐसे हो गया है कि कुल मिलाए के जौन आटे, वो इनका पसंद ना करता है भाई, शादी वादी होए, होए ना। हम तो बता देते ही, अब बाबू के जौन मर्जी कहा तौन करें। बाबू के साथे जिंदगी बीते कहा है कि जौन आटे इनके साथे जिंदगी अरे, कुछ बातों के वैल्यू होत है। अरे, तोहरे बात की कौन अरे, हाँ। करे? का बात ही वैल्यू है? अरे, और का? का दिए नहीं सही है, बात ही कौन वैल्यू है? बात ही तो अपने जगह फिट है ना। का दिया खुदे नहीं सही, हम चल रहे घरे। अरे, अरे, चलो, अरे, अब ऐसे कैसे चलत है? नीच आदमी है ये, वैसे ना है। अरे, नीच आदमी का जानत हो, अब हमार तो है, बात का बात होत है, आखिर कुछ बतकटौल वाली बात ही, अरे, तो ये सब खराब लागत ना। अब ओका हम जानते हैं, सब कुछ जानते हैं तो है बात, लेकिन अब का करी, हमरे साथे शादी होई कि ना होई बा लड़के के साथे, अब लड़कियां नहीं मानत है तो का करी? एक मतलब है कि दोस्ती में जानत हो दरार डाल दिया। अब चाहे तू भाई, जौन चाहे जौन समझ, का बताइए। चला ठीक है भाई, जौन 5 लाख रुपया देहे रहे है, ओका हमका कब देब्या? बताओ जा, कब देब्या? हाँ। कौन 5 हमारे ओका चाही। 5 लाख रुपये ले रहे ना। कौन वाला? इनके सदियम 5 लाख रुपये दे रहे हैं। और खेतवा जौन छोड़ाए नहीं, पैसा दे रहे हैं। सब उनका हिसाब करा। एके मतलब ये तू आप आया, इनके कर्जा मतलब वो कराए। हाँ, तो का करी, अब ऐसा लगा है तो कोई उतारा फिर? बकरा बने के जैसे हलाल करा जाता, वही तरह तो ओकर सौंपा कहाँ है? सौंप देता हमका। अब एहमा बकरा वाली कौन बात यह है? अरे, 5-5 लाख रुपया दे है का, आय? ता दू जने के दोस्ती रहन है। हाँ। आय? हाँ। जिंदगी भरे का। और तू दू जने लेन देन करत रहे हा। हाँ, हाँ। अब ओकर लड़के बच्चा जो ना गटई काट के भरपाई करवैया है। अब लड़किया काहे गटई काट के भरपाई करी है? आप 5 लाख रुपया जानत हो, हमार ओका दे भाई। हम आपे साथ, लड़की के शादी अंते करब। तोरे बिटिया के शादी बियाह ना भा होत, त हम शादी खुशी खुशी कइ लीत। हमहू जानत रहे कि ना भा है, हमका का पता भाई। हमरे बिटिया के शादी भई रही, एक दाएं गई रही बस खाली, ओकरे बाद जानत हुआ सब क्लियर हो गया, शराबी रहा। कहीं छोड़ दे हुए। चला, जो हाँ। सहुरुआ वहाँ है, सहुरुआ तो देखा। का भा है सहुरुआ मा? सहुरुआ तो देखात है, हमहू एक मेहरारू है, हमहू भोजन पानी बनवत है। भोजन ओजन हमरो बिटिया जानत हो, भोजन अच्छा बनवत है, जानत हो, सब खियावत, आज दिन तक बुराई ना भया है तो घरे मा। देखात है हाँ। बुराई, चार मनई के आगे जब मनई गलत बता दी, तू कौन विश्वास है कि अकेले में? अरे भुलाए के बताए देहे होए। एक बात बताई, हमका रिश्ता में और का? अरे मनई मान ले भुलाए जात बताए देत है। तो मस्त बना ले, हाँ। खा लेवे तो हाथ चाटत हाँ, देखे? कतौ पकौड़ी खाए के हाथ चाटा जात है? हमका एक बतावा तू। पकौड़ी हाथों में छोप लागे ना। कहाँ से सीख के आई बाटू? पकौड़ी दाल भात हाथे में लाग जाए, हाथ लगा के चटिया, हमहू बनाई थी पकौड़ी, ऐसे हाथे से उठा के खा लेबा, कुछ लागे ना। झेलवाई बीत गया है ना। अच्छा, चटावत यहाँ चला, अच्छा है। अब ले दे यार, दोनों जने समझे, आओ चली। हरकेश भैया, ई रिश्ता हमका मंजूर नहीं है। अपने मौसी मौसी दिए कतो अंते देख के कराओ। गहने धई के इनका पैसवा दे भाई, और का करब? हाँ, दूसरे धई दे, इनका पैसा दे दे, इनके मतलब ना बाटे, तू पैसे ले आ, इनका गहने धई जाता है, काहे कि नहीं बाटे? नहीं, ठीक है, हमार पैसा जानत हो, एक हफ्ता में 5 लाख रुपया हमका मिले के चाहिए। हम आप जानत हो, लड़की के शादी हम देख के बहुत लड़कियां मिली हैं, अच्छे अच्छे लड़कियां मिली हैं। चला, चला, हाँ, चला। जानत हो। चला, एक हफ्ता में तो है इंतजाम कोई हम। हाँ, चला, ठीक है। चला। हम अच्छी शादी देख के कैले। अरे देवरा, जानत हो। तो का हमरे बिटिया का बियाह ना करता। हाँ। दे, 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 जा। हाँ, ले जा, ले जा तू। हमरे बिटिया के लड़के न मिली है, बहुत लड़कियां मिले। इंतजाम करके। हाँ, चला ठीक है, हमका एक हफ्ता बाद जानत हो, हमार पैसा मिले के चाहिए। जा, जा, जा। अरे जा। एक लड़की मिली है। हाँ, जा, मिली, जा, जा। एनहु जैसा बहुत मिली। हाँ, बहुत मिली है, बहुत लड़कियां मिली हैं। अच्छा, चल भैया, आओ चलिए। हाँ। बताया नहीं कि इनके बेटा। अरे, अब का बताई, हमारे उनके घनी दोस्ती रही है और बात के बात होइ गए। ये तो बात दोस्ती देखत है कैसे निभावत। कुछ नहीं है, आजकल भैया बात के वैल्यू ना बा। उनके बेटवा के बियाह रहन लग गया, दे दे 3 लाख रुपया। 3 लाख रुपया है, 5 लाख रुपया दे, एक हफ्ता में कहे हमका मिले के चाही, हम लड़कियां देख के बढ़िया शादी कर ले, चलावा चली। चला। जा दिया। आवा। हाँ। जानत हवा।